ज्यादा आवाज करबे ना, हम मार गोली। उठ जाए लहर जैसे सरद हवा राजा जी, तू मरद नहीं माथा के दर्द हवा राजा। राजा जी के पसंद। ई के है? पुष्पा राज के बहिनिया। कौन पुष्पा राज? अरे, उ है, जो चंदन का लकड़ी कुल कटवाई जावा रहा है। ये कौन पुष्पा चंदन की लकड़ी है? कुछ समझ नहीं आ रहा है मेरे को। तो ना समझ, चल के समझ है। चल उठावा तब समझ में आए। उठाओ, उठा भाई। हाँ, चलो उठावा तब। ए छोरी, चल। तू क्या भगवती लूटो हरे, छड़ा हमार हाथ भगवती लूटे। सबसे बड़ा गुंडा ही है एरिया का। सबसे बड़ा गुंडा। भगवती लूटो, हमार हाथ छोड़िन देहा ना, तो एक मुक्का मारम ना, सारा दतवा झर जाता। अब तोहार हाथ छोड़म ना। अबे तू जानता ना हम केकर बहिन है, हम पुष्पा राज की बहिन है। पुष्पा राज बहुत खतरनाक है। कमान पुष्पा राज? यह एरिया में सिर्फ हमार राज चलत है। ई पुष्पा राज के बहिन होबू त होबू। छोड़ा भगवती लूटो, तेरे घर माई बहिन ना इनका। छोड़िन दे, भैया बचाओ हमको। ए, हल्ला मत। अरे, भागा यार, भागा, जैसे मान परत हियाँ। अब मतलब हमार कौनो ना आवे। कौन पुष्पा रे? आवे देखी जे। भगवती लूटो, छोड़। ए, चल। अरे, भागा यार, भागा यार। ए, भागा। बोलबे ज्यादा। ए, ए, चल, भाग। पकड़ हाथ। मैं डर लागत। मारब सारे तोहिन गोली पहले मार देबै। चूतिया सारे, डेरा से चल। चल जल्दी। ए भैया। छोड़ दे, बता देते। ए! बचाओ। चल। अरे, इतनी चुप। छोड़ दे, भगवती लूटो, हमका पुष्पा है। अरे। कहाँ छोड़ दे भाई? अरे, चल। छोड़ दे, हाँ। ए! छोड़ कहाँ दे भाई? छोड़ा, जल्दी छोड़ा। ए, अरे, बताओ। बताई तब। बस, अब तोका आपन बनाए के रहब, चाहे कुछ होइ जाए। भगवती लूटू ना, मुँह बनरे के ना चला हैं, बियाह करे हैं। हे सुंदरी, तू सबे यार का हुआ है एकदम? हमें डर लागत बा पुष्पा राज के भैया। पुष्पा ना पुष्पा, चाहे जे होए। छोड़ दे, हम पुष्पा राज के बहिन ही, डेराइत ना केहू के। अच्छा, पुष्पा राज बहिन है, का कहीं पुष्पा राज आए हमका संग मरिही का? गोड़ हाथ सब तोड़ दे। ए लकड़ी, हमका खा ले, पुष्पा भाई खा ले है। मारिए तहार खड़ा हवा टूट जाए। का अबे तू हमका जान तू ना भाई, तो हम खड़ा उतर जाए, भाई उतरे भाई। तहार खुद उतर जाए, अब्बे दे। ए लड़की, बहस मत, ना सीधे शूट कर दे। एका बता दे, यहाँ पुष्पा, पुष्पा क्यों ना आई है? आवे पुष्पा का, आवे धमक देखा था। पुष्पा भैया बचावा हमका। अरे का? पुष्पा भैया बचावा हमका। ए, ज्यादा आवाज करबे ना, हम मार दे गोली। छोड़ा, हमको छोड़िन दे। ज्यादा? अबे यार! तई कवन है रे? हाँ? जौन बीच में एक रोड़ा डाल दे। हाँ? बोल। पुष्पा राज, पुष्पा राज हूँ मैं, ये मेरी बहन है। हाँ। साले तुम लोग मेरी बहन को साले अगवा किए थे। अरे तुम्हारी बहन है। मैं कौन हूँ? हाँ। अच्छा, पुष्पा राज, अच्छा। ए, मार, मार, ए, पुष्पा राजू। अरे, ए, मारो, मारो। मारो, मारो। मारो। ए रे भैया, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। इनका ही पैरों में बांधे। पुष्पा। जो कभी झुकेगा नहीं। अरे पुष्पा राज ही। छोड़ा रे, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। ए, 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 अरे। अरे ना रे भाई, एक बता दे भाई। भैया लोगन के खतम खेला। आए थे साले पुष्पा से टक्कर लेने। पुष्पा जो कभी किसी का नहीं हुआ है, किसी से डरता नहीं है। पुष्पा राज जो कभी झुकेगा नहीं साला। फायर हूँ मैं। चल बहना। हाँ?